जय अवध, जय अवधी। भैया लोग, तोका एक बहुत महत्वपूर्ण सूचना दिया चाहित हन। तो जैसे अवध अवधी वाले होइयो, तो समझियो जरूर। बाकी बहुत बढ़िया बात एक तुका शेयर करब अपने दिल के। तो दिल के का, ई सीखेन हन हमहू कोई से, वह आप सबसे बतावा चाहित हन। यदि दिमाग सही जगह यूज करियो, तो सही चीज पइहो, और गलत जगह यूज करियो, तो गलत पइहो, तो दुनिया की रीत है। बिल्कुल। बाकी आओ, ये भैया हैं, बाकी आगे वार्तालाप करित हन। भैया, तू ही शुरू करो वार्तालाप, जैसे कसके का होई, जोन औरो लोग कहें। जैसे भैया, हमरे कहे मतलब ई है कि एक रोटी कम खायो, एक कपड़ा कम पहिनो, हाँ, छपरा में है यार, जिंदगी गुजारी ली। छपरा। लेकिन मामला के चक्कर में कब्बो न पड़ो। ई बात सही कहो, मामला से कहो, मामला में एक से एक जन के धज्जिया उड़ जात है। देख लिया अपने जवान में एक जन का, हाँ, एक जन का देखा है, वह अभी उलझे पड़े हैं, मरे जात है, एड़ी के चप्पल सब घिसा पड़ा है। चला, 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 तो जैसे मामला के कहे मतलब ई है कि मामला में पड़ो तो अदालत जइहो जरूर। अदालत की पता नहीं कहाँ कहाँ तक दौड़ावत है। अदालत के मतलब का भवा कि आ माने आओ, हाँ, और दा माने दियो, हाँ, और ता माने तब तक, और ला माने लड़िका तक। लड़िका तक। अदालत के मतलब हो कि वहाँ लड़िका तक दिया हो तू। अच्छा। तो हमार जैसे सरकार विचार यह कहा था कि अदालत कभो मामला में न पड़ो। बात एकदम 100% के सही बतावत है, बात समझे वाली है भैया। आप सबे चाहे का जैसे दिमाग लगे हो वैसे यूज करियो, हम तुमसे साफ बतावा। जैसे खावत है वैसे ही मनावत है। मनावत है, ठीक है। जिस तरीके से दिमाग आप यूज करोगे उस लाइन पे लेके जाना ये बात। बाकी लव you to. Next video की इंतजार करो। थोड़ा बहुत सपोर्ट करो यार। काहे टेंशन लेते हो? सपोर्ट करा करो, वो मिला करा जाई। बाकी बहुत जल्दी तोहरे सबके एरिया में आवे वाले हैं, और कहूँ दूर के ना होई हमहू, तो रही गोंडा के बगली में है ना, सराबस्ती में है। तो जब कहो, जब कमेंट में ना आओ, अपन अपन प्यार दुलार दिखाओ, फिर आगे बताई कसके का वीडियो बनाई। जो तुका वीडियो अच्छा लगे वो कमेंट में बताओ, हमें वीडियो लेके आई आपके लिए। बाकी ठीक है, जय अवध, जय अवधी, लव you to, ई ना भूलो।